हेलो, यो बताओ, तुमका हम आधा घंटा से फोन कर रहे हैं, तुम फोन काहे उठा रहे हो? नहीं, नहीं, बहाना ना करो काम करे के, समझो? हम जाए देखो तुम्हारा 2 बजे से 3 तक का लंच रहत है, छुट्टी रहत है खाना खाए के। नहीं तो हमका तुम्हें याद ना होत होई। ये ऐसा है, तुम फोन उठाओ चाहे ना उठाओ, तो आओ अपन लड़का ले जाओ यहीं से। दिन भर किच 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 करा करत है, ना खाना खाए दिए सीधे, ना पानी पिए दिए। दिन भर लड़ा करत है आपस में यहाँ सब। आओ कर, बम्ब जाओ पानी भरे, तुम पीछे पीछे जा रहे हैं, बर्तन धोओ, तुम बर्तन में कच कच कर रहे हैं, कपड़ा धोवे लागो, तुम ऐसा बाल्टी में उलारा करत हैं। नहीं, नहीं, हम ले जावा कि हम वही परेशान, समझे कि नहीं? ऊपर से तुम्हारी अम्मा जो नहीं है ना, उन्हें परेशान कर रखती दिन भर। बिटिया खाना दे दियो, बिटिया पानी दे दियो। नहीं, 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 तुम ऐसा करो, आओ, और हमका मौसा ले जाओ दिल्ली, हम पूरे अम्मा के बीच में ना रहब, हाँ। नहीं, नहीं, हमका साड़ी लाले ना देबा, हम साड़ी वाड़ी ना लेबे, हम अम्मा के ले जाओ आगे, या हमका ले जाओ आगे, दिमाग में भी दुश्वार करे रहत है। ऊपर से तुम्हारी अम्मा बीच बीच पता नहीं का टोन बोला करती हैं। नहीं, अब हम इनके बीच में ना रहबे। हाँ, नहीं, नहीं, बहाना ना करो। नहीं, आओ, हमका ले जाओ आके। हाँ। नहीं, कुत्ता खेद। नहीं, अबे सुंदर खाना खा ले, तो बाद खाना मुझे मिलबो न दे। खेद उधर। कुत्ता आए, तोरे अम्मा कुत्तो नहीं खेद सकती, बैठी लोग ले में देख रही तब्बो। लड़कन तो कह रही हैं, होली नहीं, होली तो पहले आओ। नहीं, हाँ, होली के कम से कम एक महीना पहले आओ, के बाद ले चलो, फिर दिल्ली में होली मनावा दे। ये होली पहली बार दिल्ली में मनाई भाई, भेजियो तो। चलो ठीक है, हम तुम्हारा कहा मान ले भाई, लेकिन हम ज्यादा दिन इनके बीच में रह न पेबे, समझे कि नहीं? हाँ, ज्यादा दिन रह न पेबे। हाँ, होली, लेकिन होली में आए तो कम से कम चार से जोड़ी साड़ी लेके आए हो। हाँ, नहीं, चार, दुई लाल ले आओ, दुई पीली ले आओ, हमें रंग के हिसाब से लेके आए हो। अच्छा, ठीक है, अब के तो माने ले रहे हैं ना, और लेकिन अपने अम्मा को फोन करके समझा दियो। अबे देखो, हम फोन धर दे, तो का फोन करो, तो बतेबे इधर फोन आवा है। ठीक है, अबे ना दे, नहीं जानते हैं कि जब भर दे रही है। हाँ, नहीं, साड़ी चार ठे जरूर लायो। अच्छा, हाँ, लिपस्टिक ले आयो। अच्छा, चलो ठीक है, लेकिन लड़का बहुत परेशान करा है। हाँ, चल, हट, हट, बात नहीं करे दिया सही से, हट। परेशान कर रहे हैं, कुछ नहीं, ना शुद्ध बात करे दिए, ना खाए दिए, ना पी दिए। यही लिए हम गुस्सा जात कबो कबो। ये लड़का अपन नहीं चाहता गुस्सा करी, आखिर हमरे कामे आई है। चलो ठीक है, रखे तुम्हारे, हम तो होली में इंतजार करबे तुम्हारे चार साड़ी के साथ।